राम दे भैया बहिनी लोग, हमार तो जू कचाई गए। 3 दिन होइ गए दुर्गा पूजा शुरू भए, तब से ही हम आलू छोक छोक खाइत है। हराम हुआ, एक ठो सेब केरा मिल गए हुए, और ना दूधवे नहीं घरे है कि कुछ खाए पी लियो, देह में ताकत होइ जाए। अब बताओ भैया बहिनी लोग, 9 दिन के बरत ई आलू खाए के रही मिली? अब बहिनी, ई बनवारी ऐसे करत है, जब भूखी प्यासी रहबो तो एक सेब केरा कौनो चीज नाई लइहैं घरे। अवस रही तो रोज कुछ ना कुछ लाग धरे रहिहैं। अपना तो भूखा नाई है, अपना होते तो पता चलत। अपना जाके सुबेरवे होटले पहिया समोसा, जिलेबी, चाय कुल काट लिहैं। हम दिन भर भूखी रह के घर के कुल काम करी, और इतनो नाई सोचते कि लाओ एक दर्जन केरवे लिहे चली। राम दे भैया बहिनी लोग, अपने अम्मा के यहाँ रहत रहन तो 2 दर्जन केरा, 4 किलो सेब, 1 किलो मूंगफली के दाना, 1 किलो दूध, दिना भर में कुल खाए डारत रहन। और फिर सझवो खरती साबूदाना, रामदाना कुल रखा रहत रहा, उहो कुल खात रहन। और ये हुआ मर्दे के राजे, एक ठो केरवो नाई खाए के मिलत है। मर्दन का चले तो कुल बरत और भूखी प्यासी कुल छुड़वाई दिहैं। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का करत हियो? ये का आई गई? एनहु कुछ आए हैं मंगही जचही। अरे आओ, आओ दखिनहा, ये हैं आलू वालू छौके हैं। अरे बड़की जिज्जी, करहिया में का छौके हो? अरे दखिनहा, ये आलू वालू छौके हैं। अरे जिज्जी, तू ये जुनिया आलू वालू छौके हो, संझा जूने आराम से आलू वालू छौके के चाही, फल फरहार खाई लो यहाँ जुन। अरे दखिनहा, का फल फरहार खाई लेब, जब एक दर्जन केरवो नाई हमरे घरे आवत। काहे ऐसन कहत ही जिज्जी? बड़कनू तो ऐसन कुल चीज रोज लावत है। अरे दखिनहा, बनवारी बस कुल चीज लावत रहे, लेकिन जब से भूखी प्यासी हैं, तब से एक ठो केरा तक नाई लाइन है। अरे जिज्जी, हम तो केरा खाएन है, सेब खाएन है, जुनिया मूंगफली के दाना भूज के धरे रहन, दूध पियन है एक गिलास, और फिर संझा के आलू छौंकब। दखिनहा, अब ये आलू खाए के तो हमहू नाई रह पाइब। अब चलित है आज, चाहे चर चौराहा पे के लेके आइब सेब, और चाहे कहूँ केहू के बगिया उगिया में से तुरवा के लाइब ताजा सेब। अब बनवारी से ना पूछब और ना कहब। अरे जिज्जी, बड़कनू देखातो तो नाई है घरा। का घरा देखइहैं? दिन भर वो चौराहा रखइहैं, घरा का बनइहैं? तब जिज्जी, चलबो चौराहा पे? हाँ दखिनहा, चलत तो हइये है। ठीक है जिज्जी, जब चलक होई तो मुँह बुलायो। अरे दखिनहा, ललकी नाई देखाई परत ही, ललकी कहाँ रहत ही शायद? अरे जिज्जी, घर ही तो हई, कुल काम धाम ओरवाए के नहा धोए पूजा पाठ करत रही, तो कहीं कि चलो अब हम आइत है। और ललकी के जान जाई कि नाई जाई? अरे जिज्जी, जइहैं काहे नाई? अरे बड़की जिज्जी, कहाँ हयू? हाँ, देखो ललकी आई गई, ओकर नौवा चलौते भरे में आई गई। अरे जिज्जी, कहत नाई रहन कि नहा धोए पूजा पाठ करत ही, कहीं है बाइत है। अरे आओ, आओ ललका, तोहरे अगोरा रहा। अरे जिज्जी, तू करहिया रहियम का छौके ही है जुनिया? अरे बहिनी, ये आलू आलू छौके हैं। कुल काम वाम ओरवायन घर के, नहायन धोयन, तब सोचन ला कुछ आलू आलू छौक के खाई पी। अरे जिज्जी, हमहू ये काम वाम ओरवाए के, नहाए धोए, पूजा पाठ कइके, फल फलहार कइके तबे आयन है। और जिज्जी, हम आए रहन कि आज चलबो नाई सझवा के मंदिरिया पे? चला जात तो एक आध दिन आरती वारती करवाए दिया जात, हमरो सब प्रसाद ले आवा जात। हाँ जिज्जी, सही कहा थी। अरे ललका, आरती आरती तो घरहूँ रोज कई जात है। अरे जिज्जी, घरा तो कई जात है रोज, लेकिन चली एक दिन मंदिरियो पे करवाए आवा जाए। तब ठीक है ललका, कहा थी तो आज चला जाए संझा के, काम वाम सौकेरे ओरवाए लिया जाई, तब चला जाई। अरे केरवो ओरवो तब चाही, पर प्रसाद चढ़ावे खातिर मंदिरिया पे। अरे जिज्जी, मंदिरिया पे कुल चीज बिकात है, चाहे जौन लियो, खरीदो, चढ़ाओ, वहाँ कुल चीज की दुकान लाग रहत है। तब तो ठीक है दखिनहा, अब वहीं चलो और खरीद के प्रसाद उरसाद चढ़ाई दियो। अच्छा जिज्जी, तब चली हम थोड़े का आराम करी दोपहरिया में, काहे कि सझौ मंदिरियो पे जाए के है। हाँ ललका, सही कहा थी, हमहू अब खाए पी लिए, थोड़े का आराम कर लिए। चलो दखिनहा, तब तू नहीं चलबो भाई? अरे नाई ललका, चलो हमहू चली, थोड़े का आराम आराम कर लिए। अच्छा ठीक है जिज्जी ना, तब हमरे सब चलित है। ठीक है ललका, चलो तब। देखत हो भैया बहिनी लोग, ललकी दखिनहिया के केरा, सेब, दूध, कुल चीज खाए पी के तब आई ही। एक ठो हमहू हैं, अबहीं हम आलू छौकित है। ई बनवारी के लागे, जब सेब केरा कुछ लाग धई दिया करें, तो काहे का? अब आज आवे संझा के, तो उन्हों करनी बनाई दीत है। आज हमहू सुखे रोटी बना के धई दीत है, तो देखी था कैसे खात हैं। तो ठीक है भैया बहिनी लोग, आज के वीडियो यहीं समाप्त करित है। फिर हमारा अगला वीडियो देखे करती चैनल का लाइक सब्सक्राइब जरूर करो, ताकि ऐसे अच्छा अच्छा वीडियो आप लोग का रोज मिला करे।